काम होइगा। हाँ, ये मरिगा। अब चलो, और अपने लड़का के देखा जाए, जीव का हमरे बहुत तसल्ली मिल गए। अब चलो अपने लड़का के देखी चले, ओके अंतिम संस्कार कीन जाए। हाँ दादा, चलो अब फिर, अब ये तो मरि गए, तो देखा जाए, बच जाए तो बच जाए। नहीं, चलो अपने लड़के को देखो। देख लियो, देख लियो, कोनो सांस होई जो तो बताओ, वहीं धई के लात मुक दे। ना, गवा। तो नहीं है कितना, तो मरि गया। हाँ, गवा, चलो। देखो, देखो, हमरे भैया के हम आ डारिन। तो उठाओ भैया, उधर पकड़ो। चलो दादा, ले चला जा। आएगा दादा। ये तो बहन भैया। अरे हाँ दादा, इनके साथ चला थी, चलो लेके जल्दी। इका लेके चलो। अस्पताल से लाइक बंधाओ भैया। वालेकुम सलाम। कहाँ मार डाले? मार डाले कि हम देख के भाग जाए। भाग गए? हाँ। चलो हम चलते हैं। चलो। भैया। हाँ दादा। कहते उका तो मार डारेन। हाँ दादा, उका तो मार डारा गा। हमार लड़का अस्पताल में हन भैया, भर्ती कइ दिहन, उ तो ठीक आइ जाई। हाँ दादा। लेकिन दुश्मनी बड़ी लंबी कइ लिहन। हाँ, ससुरारो है हुआँ तुम्हार। और ससुरार, अब दोबारा ससुरार न जाए मिली। सही बात है। और बड़ा गलत काम किहन भैया। हाँ। ऊपर वाले के करिहें जौन होई। हाँ। मारे तो डाला का ऊ का। हाँ। लेकिन अगर बचिगा, हाँ। तो एक तो आतंकी में यहाँ सब मिले हैं। हाँ, हाँ। इंडिया के खबर तो ऊ लेबे करी। अरे, ऊ मर गया, अब का ऊ जिंदा होई, गांड फाट गए। देखो फिर का होत है। ठीक है दादा। भैया, मार आइगा। अरे भैया, हाँ। बचा ला हमका। हाँ भैया। हम हुआँ पाकिस्तान में आतंक न छोड़बे, जिंदा बच गए हैं तो उनका हम राखब, नानी मामू मार डालब। आतंकवादियन का छोड़े के नहीं है। अरे भैया, थोड़ा संतोष करो, संतोष करो। तुम्हार ननिहाल है हुआँ, और हमहू तुम्हार संती गयन है, उका मार आन है, अगर बचिगा जो, तो फिर का हाल होई? ठीक नहीं है। और ये दुश्मनी सब छोड़ो, और रिश्तेदार आए तुम्हार, और अपने घरे ठीक ठीक रहो, अम्मी जान का अपने ले, अपने घरे, और कोनो जरूरी नहीं है लड़ाई झगड़ा करे का, आतंक नहीं फैलावा जात है। अम्मी जान का अब लावे के जुगाड़ बनाओ और उनका ले आओ अपने घरे, ओके बाद देखा जाए दुश्मनी बाबू, ज्यादा। फिर लेके आइबा, चाहे फिर दुश्मनी हो जाए, फिर चाहे मारे के पड़े, लेकिन मानब ना हम, जरूर जाब। हाँ, अम्मी जान का आने। ठीक है, ठीक है, अपने हिसाब से सब काम निपटाए लिहो। मन तो हमार खूब कहा था कि तुम लेके अइहो एक दिन, हमार नाव ऊंच करिहो, लेकिन चाहे फिर वही में संग्राम हो जाओ, चाहे मारे पड़े, लेकिन अम्मी जान के जरूर लेके आओ पाकिस्तान से हम। ठीक है, चलो ठीक है, चलिए भाई अब चलो। अपने मकान। चलो, गौचा बजाओ, चला जाए। फिर से हंगामा फैला दे। मैं गोली मारा। अरे भाईजान, लड़ाई हो रही थी। हाँ। और तनी बाप बेटे दोनों थे, उन्होंने मारा था। अच्छा, कहाँ गए? अब हमें तो मालूम नहीं। हाँ। और हमका मार के चले गए। चलो फिर अभी उनको देखते हैं हम। पाकिस्तान का पूरा बॉर्डर घेर दो। चलो, अपने मुल्क से बाहर न जाने पाए। हाँ, जाने ना पाए। बाहर नहीं जाने दिया जाएगा। धोखे से उन्होंने मारा है। चलो देखते हैं, अपना बॉर्डर नहीं क्रॉस होना चाहिए। क्रॉस नहीं होने देंगे। चलो, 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 चल कर देखते हैं। रावां च बावां च ओनू लुकावां, कोई मैनू ना रोके। मेरे ढोल क्या समझ रखा है सालों ने, हैं? कोई बाहर न जाने पाए, चलो। कोई बाहर न जाने पाए, एक एक को चुन चुन कर मारो। या अल्लाह। दे हम। ई सार बची गा तो मार डारी सबका, हिंदुस्तान पूरा बर्बाद कर। सबसे पहले तुम्हारी का पहले जाए और नमाज पढ़ा जाए। हाँ। खबर चारों तरफ फैली है ये। है। कोई बाहर न निकले अपने बॉर्डर से। नहीं। कपड़ा पहनो, फिर पीछा कीन जाए, देखा जाए कहाँ है। नमाज अदा हो गई, अब चलो चलते हैं। चलते हैं। हाँ, चलिए। बिस्मिल्लाह रहमान रहीम। सबसे पहले तुम्हें का मार दे सर। अपने गैंग का ऊपर में तो उठा के भेजा फाड़ दिया, सबसे पहले तुम्हारा। चलो भाईजान, चलते हैं। चलते हैं।